लागत बा साला हमार करौंधा कौनो तोड़त बा। अब मिल जाए ना तो एक करौंधा के जौन कांटा बा पिछवाड़े में एतना घोंस देबे ना, तो फिर नाम न ले बाद में करौंधा चोरावे के। बतावा, फरा बा बढ़िया, रखवारी ले आई, हमका फर जात है बढ़िया, बाजार में बेचे पैसा होइ जात है। यहाँ अब की बार ना आए तो सारे चोरी करत हैं। जौन ऊपर ऊपर बा उहे बचा बा, नीचे वाला तोड़ ले गए। एकर मतलब कौनो सियान नाई, लड़िका हैं। हाँ। अरे बड़के पापा, जय राम। जय राम, जय राम। बड़के पापा, कहत है एक काम रहन। हाँ तो कइ ले फिर आओ, चलत है हम। अरे तनी सुनबा, तोहसे जरूरी काम रहन। हमसे जरूरी कौन काम है बे? हाँ, सुबेरे सुबेरे, हाँ? देख, पहले कह दिए, तोरे साथे हम जुआ ताश खेले जाब ना, समझे कि नाई? हाँ, अब हम अच्छा मनई बने चाहे थे। अरे यार बड़के पापा, पूरी बात सुनबे न करबे यार, गचा गचा करे लागत है, पूरी बात सुन ले कहत है। सुनाओ, सुनाओ। अरे हम आल्हा मल्हार बिरहा, हाँ, नाहीं सुनावे आए है भागवत कथा, समझे कि नाहीं? जरूरी काम से आए है। बोल, बोल, बोल। हमका 2000 रुपया चाही। अबे 2000 रुपया? का करबे इतनी बड़ी रकम? गूगल खरीदब। सवेरे सवेरे गांजा पी ले आ का बे? गांजा वांजा नहीं पिए, जाब प्रयागराज। अच्छा जाना है जवा पकड़ के, हाँ, फ्री में जात बा, डेमो पकड़ ले, उतर जाए हुआँ, हाँ, बड़ी स्टेशन पे पैदल ही निकल ले, जहाँ जाए को घूम। अरे हम कहत है पैसा चाही, जाब हुआँ संगम किनारे। अब का वहाँ कनई माटी छोपे जाबे का बे? हुआँ तो पूरा डूबी गवा बा। नहीं, नहीं, खलियान बाटे हुआँ। अरे घूमे टहरे जात है यहाँ बनवा पे बड़े हनुमान मंदिर के। हाँ, बड़े हनुमान जी के दर्शन करे और का, घूमब टहरब और का। कार्तिकेय के मेला लगा बा हुआँ सिटी में, हाँ, सलोरी में। देख, विचार तो तोर अच्छा बा, लेकिन पैसा तो नहीं बा। हम कुछ नहीं जाने, जुगाड़ करा। हाँ, जुगाड़ तो बा एक ठो, लेकिन साथे देख चले के पड़ी। अरे सुन, कलुआ, एक काम कर, तोका याद बा, बहुत पहले हम कलकत्ता गए रहे। ई कहानी पुरानी होइ गई, कौनो और सुनावा, पैसा दे बस। फिर बैर के गचर गचर मत कर, सुन ले, कलकत्ता गए रहे, हाँ, तो हुआँ गए रहे हम हेराए, 6 महीने के बाद लौटा रहे, याद बा? हाँ, हाँ। अरे तो वहाँ हम जादू सीख के आए रहे, हाँ, वही जादुइया काम आई, चल। का करबे? लोगन के एक डबल स्कीम लगावा जाए और का। ठीक बा, ठीक बा, चला। चल वहीं कहूँ बरगदे के पेड़े लगे स्थान बनावा जाए और का। बस लोग वहीं आवतो जात रहत हन। हाँ, छाँवो करत हन। आई यहीं बस काम होइ जाई। चल यहीं स्थान बनाई। अतई चल ला। एक का डबल, एक का डबल। मतलब समझ नहीं पाए। हर चीज के डबल करावा और का। अच्छा ठीक बा, फंसबा तो ना? अरे नहीं बे, कबो यूज नहीं करे, पहली बार यूज करते ही अगर सफल होइ जाए ना तो तोका 1500 नहीं, 2000 नहीं, 10,000 मिले, समझे कि नहीं? बस ग्राहक फंसा जल्दी जल्दी। अरे आ जा भैया, एक का डबल, एक का डबल, एक का डबल। अरे चुप रहो यार, पगलान है का? अरे बड़के पापा, हम सोचत है कि जल्दी जल्दी ग्राहक आ जाते, हमार काम हो जाता, हम निकल जाए। हाँ, नहीं देर हो जाए। अरे बैठे दे पहले, स्थान ग्रहण करे दे। अरे कुछ बिछौना उछौना बा नहीं? ऐसा है, यहाँ दरबार नहीं लगावत है, समझे कि नहीं? हाँ, खेला मदारी वाले ऐसे करत हैं, जहाँ जहाँ भुईं बैठ जाते हैं। और दरबार लगावे के बा बाबा के, तो फिर टेंट हाउस के व्यवस्था करी, पंडाल बिछवाई, समझा? हाँ। नहीं, नहीं, सब ठीक, टिम्मा जिन कर, नहीं बहुत पेला जाब। बस यहीं बैठ। आ जा भैया, एक का डबल करवाओ, एक का डबल। ए भैया, ए, हम सुना तू कुछ डबल करता है कौनो चीज? हाँ, हाँ भैया, हाँ, बिल्कुल, बिल्कुल एकदम सही सुना। का डबल करावे का है? अरे भैया, ये हमार बोतलवा डबल कैला। हाँ, चेक करत है डबल हो पाई कि नहीं। लई आवा देख। अरे चाचा, हम कहते पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। तू मानत नहीं यहाँ, फिर लई आवा, कहते हुआ लई आवा, तोहार बोतल हम डबल करके बताई। जय हो काले कलकत्ते वाली, तेरा वचन जाए न खाली। का माता, ई बोतल है खाली? हाँ, हाँ, खाली ही है। खाली बोतल ले आया, भरा बोतल ले आया हो तो फायदा हो जाता है। ओम त्रीम त्राम त्रीम दाम ह्रीम दाम स्वाहा। अरे हाँ बाबा जी, ये तो सही हो गया। हाँ बच्चा, देखो, मुँह बाबा जिन बंद करा, नहीं माछी ओली आई जाई। लिलगा आओ। अरे वाह बाबा जी, हाँ, और कुछ डबल कर सकत है? तोका और का डबल करवावे, वही बतावा। अरे कुछ और ले आई बड़वार सामान। लेके आवा। कब तक बैठा रहबे यहाँ? बाबा का ठिकाना नाहीं बा, बाबा हवा हवाई है, जैसे हवा कबहूँ कबहूँ देखात, कबहूँ कबहूँ गायब हो जाते, वैसे बाबा हुए हैं, समझे कि नहीं? हाँ, जल्दी करा, आवत है हम। ऐसे पैसवा नहीं लिया। अरे रुक जा यार, परचावे दे, परचावे दे, परचावे दे, बड़वार सामान लई आई, और का? अरे बाबा, हम सुना कौनो सामान डबल करा था। हाँ बच्चा, एकदम सही स्थान पे आए हो। हाँ बोलो, क्या डबल करवाना है? जल्दी जल्दी जौन करवावे को डबल करवाए ला, सोना चांदी हीरा जवाहरात जौन होए घरे। हाँ, ए बाबा, हवा हवाई है। हाँ, अबे स्थान बदल नहीं। अरे हम तो गरीब आदमी है, हमरे पास कुछ बा नहीं। हाँ, लुंगी धोवे बरे गए रहे दुकान पे साबुन ले, ये साबुन बा, अगर एका डबल कर देते तो ठीक रहन। लई आओ बच्चा, कहाँ रखे हो? लुंगी हम खोसे ही निकालत है। क्या बाबा जी, फटाक से ये डबल कर देता तो घरे जाए कुछ और सामान हेर के लई आए। लई आवा तुम कहा का बा। या काले कलकत्ते वाली, तेरा वचन जाए न खाली, ए बुढ़ऊ के कर दे डबल। हाँ, का? हाँ, अरे नहीं, अरे बुढ़ऊ, अरे गरीब मनई है। अरे हाँ हो बाबा जी, ये तो सही है, डबल हो गया। लई आवा देखी, असली है कि नकली है? अरे नकली जिन कहा, नहीं बाबा जी सराप दे दें ना तो निपुर जाबे। हाँ, प्लास्टिक नहीं, लोहे के किरवा पड़ी। इतना मत फेंक बे कलुआ। जय हो बाबा जी के, जय हो। अरे जय हो नहीं, कुछ दक्षिणा पानी दे, 100-50। अरे यार, 12 रुपया का साबुन ले आई, हाँ, 100-50 दे देबे, हाँ, 9 का लकड़ी 90 खर्चा हुए हाल बा का, हाँ। अरे जात है गाँव में कौनो बड़वार मनई पकड़ के लाई आउब, बड़वार चीज बरे डबल करवाउब, तो तोसे पैसा देवाई देबे और का। मान ले जैसे 5-6 हजार के अगर सामान डबल करे, हाँ, तो 1000 रुपया मिल जाई। चलत ही बाबा जी, हाँ, जय राम, आवत ही, जल्दी आउब। बहुत बढ़िया बाबा जी हैं, ज्ञानी हैं, अंतर्यामी हैं। एको रुपया बहिनी नाई भई, हम कैसे जाबे प्रयागराज? चुप रहो बे, तै तो कुसुलियो के चूसे चाहत है। हाँ? हमार मतलब बड़वार मुर्गा फंसाई, ई यार 10-5 रुपया वाले का करही, हाँ? अरे बाबा जी। हाँ बच्चा बोला। बाबा जी, हमारी गाड़ी डबल कर देता। देखे मुर्गा फंस गया ना, हाँ देखे अब सब इकट्ठे वसूल होई। अरे बाबा जी। चुप रहो यार, बाबा जी, बाबा जी, यहाँ फ्री में करत हैं का बाबा जी काम? अब कुछ खर्चा बर्चा लागत, समझा कि नहीं? हाँ, जवन हम मेहनत करवावत है अपने देवी देवता से, उनका कुछ देना पवाना दे मांगत है, समझा? पहले हमरे असिस्टेंट के जवन है फीस जमा करा। ए, पहले 5000 जमा करो, हाँ, ओकरे बाद फिर होई, हाँ, पहले को बकाया बा। अरे बाबा जी, टेंशन काहे लेता है? ई गड़िया डबल कई दा, हाँ, फिर ओकर डबल कई दा, चार ठे हो जाई। ऐसा तू दुई जने, हाँ, तू दुई जने एक एक गाड़ी रख ला, मतलब तू दुई गाड़ी रख ला, दू ठे हम रख ले, हम और दुई जने हो जाई, बस बात खत्म। हाँ, एमे पैसा व कौड़ी वाला का बात है? हाँ यार, ई बात सही कहे। कल्लू का कहते हैं? बड़के पापा उहे सोचत है का जौन हम सोचत है? हाँ, इनकर डबल तिबल चौबल कई देवा जाए, हाँ? ठीक बा? हाँ, और का? देखा भैया, ई गाड़ी जौन है बड़वार है, हाँ? एका डबल करब, चार ठो करब तो प्रोसेसिंग थोड़ा ज्यादा लागे, तो एमे जैसे जैसे कहब वैसे वैसे करे के पड़ी, समझे नाहीं? नाहीं तो फिर मंतर कट जाई ना, तो तोहार जौन पहले करे ही वो घाटा हो जाई। कौनो बात नहीं, घाटा हो जाई तो। अगर मंतर कट जाई तो तोहार एक गोड़ या एक हाथ कट जाई। अरे नहीं बाबा जी, जैसे कहबो वैसे करब। ऐसा है, दुन्नो जने आँखी मूना, आ जैसे जैसे कहब वैसे वैसे कहे के पड़ी। ठीक बाबा जी। चला हमरे साथे बोला, एक का डबल होई जाए। एक का डबल होई जाए। अरे यार दुन्नो मिला बोला, एक का डबल होई जाए। एक का डबल होई जाए, एक का डबल होई जाए। ए, ई चश्महवा जौन बा आँखी खोले बा, एका कह दे बस आँखी मून ले, नहीं आँखिए चली जाई एकर। हाँ, बिलंड होई जाई, आन्हर होई जाई, जिंदगी भर टोई। एक का डबल होई जाए। एक का डबल होई जाए। अरे यार उधर मुँह करा, हमरे के दिखा ताकत है, उधर मुँह कइके खड़ा हो बराबर। एक का डबल होई जाए, एक का डबल होई जाए। चल, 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 जल्दी चल। ऐसे बोलत रहा, एक का डबल होई जाए। एक का डबल होई जाए। अरे बोलत रहा, एक का डबल होई जाए। एक का डबल होई जाए, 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 एक का डबल होई जाए। अरे यार बाबा जी बोलत काहे नहीं आए, हम ही लोग बोलत ही। अरे देख सारे गड़िया तो नहीं पेल देन। अरे कहत रहे बे तोसे, ये सब फालतू बकवास है, एक डबल ओबल। अरे छोटा मोटा जादू के कह के छोटवार चीज ऐसे चूतिया बनाई दे, लइके गाड़ी पकड़ पकड़ सारे के पकड़ पकड़। हमार गाड़ी गई बे 90,000 की गाड़ी, नवा स्प्लेंडर लिया है, हाँ, BS7 model. आ गई, गई, गई तो तोहरी दिले, पेलाई गई गाड़ी। अरे पकड़, पकड़, पकड़। अरे भैया, ए संकटा। का हुआ मंगरू? अरे बाबा जी के देखा का? कौन बाबा? अरे एक के डबल वाले। तेरी ऐसी तैसी मारो, तू काहे पूछत हा? तू ओकर पार्टनर रहा का? अरे नहीं भैया, वहीं जात रहे तो वहीं करौंदवा पेड़वा तरे बैठा रहने तू बाबा जी। एक के डबल करत रहे तो हम एक बट्टी साबुन ले रहे लुंगी धोए बरे, दिहा तो डबल कइ दिहन। अब काहे हेरत हा? अरे भैया, मेहरारू को लुगा लत्ता गहना गुरिया सब लेके आई है, सब डबल करवावे एक बार। ओकरे चक्कर में पड़ा जिन, ए गन हमार नइये गाड़ी ले आए, डबल करवावे, गाड़िया पेल देहन। हाँ यार, एक ठो नइये गाड़ी वहीं गई है, बड़ी तेज भागत की। तुहूँ सभे ते लंठई अहा। अरे कौनो चीज हो सब करवावे चाहे सस्ता, बतावा, लाख रुपया का गाड़ी लइ आया, हाँ? और तोहई के चूतिया बनाए के पेल लेहत गाड़िया। अरे ये सब चूतिया है, ये सब ना मत फंसा करा, समझा कि नहीं? अच्छा मंगरू, हमका लोग कहता चूतियागिरी है, अपना गहना गिठी लेके जाता है तो नहीं? गा होता पेल देता तो समझ में आवत, हाँ, तब पता चलते तोहार। तू लोग यहीं बकबका रोआ, हम तो चलते घरे, हमार गाड़ी चाहे हम कुछ नहीं जाने। ऐसा है, चिंता मत करा। हाँ, अरे चिंता ना काहे करी यार, ब्याहे मिले रही नई गाड़ी। हाँ, मेहरारू अब चिल्लाई। अच्छा है, गड़िए गई, तोहार नई मेहरारू तो नहीं गई कम से कम। वो चली जाते, चिंता नहीं रहन, गाड़ी चली गई, अब ससुरारी वाले का जवाब दे? अरे वो काहे बे? वो इतना कच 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 करत ना कि वो ओकर रखी नहीं पाई। ऐसा है, चल घरे कुछ सोची थी। हाँ, FIR दर्ज करवाओ। हाँ, कह के FIR दर्ज करवाओ, डबल करवावे गए रहे। हाँ, और पुलिस पेली। हाँ, फंस जाबे, और चला घरे। और हाँ, घरे चले तो टीम टाम है, जौन पहरे आना बे। हाँ, विदेशी बना उतार दिए ना, और पेला जाबे।